वाला। ऐसे चाहत रहा। हे भगवान, मोदी दादा यह कहे रहा और चाक कुल बलि बेच लिया अपना। कितना दे रहे हो? 600। अच्छा। ला, ला, पकड़ा। हाँ, धन्यवाद, मने खाना बन जाता। भौजी, सकरी पकड़ा तो कंडी तम निखारी। का को आप मतलब भौजी लागत है, तो तार भौजी लागत है, तार बहिन लागत है, दे हमें। अच्छा, बहिनी। हाँ। अरे बच्चा। आज हमरे खाना बने जाना। बड़ी मेहनत करी थे, सजवा के जब काट काट लाए चरियो रियो ना, गोबर काछी थे, बहाई थे, वैसे ना ना, 18 भैंस रखे है। अच्छा बता तो, पसीना चुए लगा। 400 रुपया ढेर, हम तू तो चार, तीन कंडी दे है। 150 बताए ना, तीन डेढ़ 450, तब वो 50 रुपया हमारा नुकसान होत बा। ठीक बा, जा। लेकिन हालत खराब हो। ए भैया, ए भैया। का हो? का हाल बा? ठीक बा भैया, अब बढ़िया बा? एकदम मस्त बा। बड़ा फोन आवत हो ता। अरे भैया, ऑर्डर वाला फोन है। ऑर्डर वाला? बतावा यार, तोखा दो तीन दिन देखत ही तो खात ना है यार, जब आई तोरे घर तो पता नहीं लगे तो। अरे भैया, इतनी भीड़, इतनी भीड़ में ना, हमरे जी के, हमें हदा मुँह तबा बराम पार हो गई। का बात बा हो? अरे राजू, तोका कुछ पता ना है ना? कंडी बेचत है, कंडी, ऐसे आसमान से कंडी के रेट। कैसे चला तू? भैया, उहे कंडिये ले हमहू आए रे भाई, जाना, उहे चलता दो चार ठे दे देता राजू, हमरे खाना बनवे के नाई नहीं। महंग पड़े? अरे, कितना महंग पड़े? मान चला, तोहार बात, तू घरे चला आए है, तोहरे ऊपर 150 रुपये कंडी लग जाए। अरे राजू, इतना महंगा? अरे भैया, का समझत है, बहुत आसमान रेट छुअत बा। यहाँ तक हम खाए पिए सोए भरे टाइम नाहीं पावत है। अरे यार, तू तो खाए पिए के समय नाहीं पावत है, हम तो खाए बिना ससुर मारत है हमरे सबे। एक तो गैस इतना महंगा, ना ससुर कुछ समय मिलत बा। आज एक हफ्ता से हम ससुर दे है, हमका गैस ही नाहीं मिलत बा। अरे भैया, साल भर जाही सरवा डांट डूट भगाई देत, आज नाहीं बिहान आवा, आज नाहीं बिहान आवा, सरवा लगाए बा। आ यही मना कहाँ सारे लागी मारे, जाना? ना, उ जब भाई गवर्नमेंट के देन है, ना कुछ है, लेकिन हम जानते हैं कैसे हम अपरत है। हाँ। 18 भैंस, 12 भैंसिया, चार गाय, 15 बैल ना रखे हैं, कुल गोबर पाथी थे, मनई लगवाए दे, का करी, डिमांड बढ़ी। भाई, अगर का जने खाली उतना हम देता ना करिए, कह ली भाई। ना, सीट में खाली ना, सीट बुक बा, तो कल लेके चला दे दे। ए भाई, मोर दे तर राजू, आज हमार खाना बन जा ना, हम आज दो दिन खाए ना है। चला, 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 हाँ? तू घरे तक आ गया, तो हाल लाज ना, बाकी हम छोड़ी ना बिस्तरा। हाँ। तुरंत अब डिलीवरी, होम डिलीवरी करी थे समय। तुरंत देखा था, फिर फोन आवाज ले। हाँ, रखा, 5 मिनट बात करी थे, कस्टमर आए हैं। चल तो दे दी। हे भाई, दे दे यार जल्दी से। हे भैया। हाँ, देखा, इतना सारी ऊपर देखा, पूरा है हमारे ऊपर ही। बहुत ढेर भाई। भैया, अरे राजू, इसे कौनो व्यवस्था हमहू बताओ तो हमहू ले ली भाई। अपार ना पाइबे बाबू। इतना खर्चा पड़ दे, ऑर्डर पड़ रहे, राजू परेशान कर दे। अरे राजू, तार धारे फोन में आवत कितना ऑर्डर, कुल बेच दिए कहा जाना? ना, ई सब भाई खाली बे, जौन बा माल गाड़ी पे लद गए बे। जितना भाई, ई बा माल। जौन हो दे दे, ले ली। ले ले, कई पर लेबा? पाँच ले ले। पाँच ला। ए, लेकिन हो लो, हाथ लगा पहले पैसा। पाँच डेढ़ 750। अरे कुछ कम कर दे भैया। 51 कम करत मन कहा चला जा तू। ठीक बा, जा। कुछ कम कर देता मालिक। चला, 10 रुपये कम दे दे। ला भैया। ठीक बा? 500? हाँ भाई। पाँच, तीन डेढ़ 4.5। Hello, hello. ए, कई परी भाई? पाँच बा भैया। एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच परी 500 के रखा। रख ऊपर रख। रख। 5 रुपया ले, पाँच रुपया ले थे। 5 रुपया में ये तीन ऊपर ही मिले। तीन ठे ले जाए क्या? तीन कंडा। ए, आधा हल्का दे दे। अच्छा, ठीक बा, आधा ले जा। तीन ठे ला, आधा ला बा। ले भैया। हाँ, ठीक बा, निकला। हाँ, हेलो। का भैया? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। हाँ, दो गाड़ी माल भेज देते हैं। ठीक, निकलत है, हम आवत है। जा, चला जा, लखा जिन, जा। ठीक बा। हाँ, हाँ। यह बड़ा संगी सरवा बड़ा महंगा देत, तना सार हरामी बा। घबरा जिन सरवा, तार ऊपर ही हम चोरी कर लेती। तू आज जितना महंगा दे है ना, कम से कम सारे एक बोरा भर के ले गया। तू घबरात का है सारे? तू चला, जा। ए, गोइठी ओइठी कंडा उंडा ले ले, तोरे गाँव में गोइठा वाला आ गया बा। ये का बेचत है? गोइठा। हे गोइठो भैया, हमहू के दे देता। ए, ले ले। हाँ, केतना के देत है के कंडी? के सौ के? बहुत महंग ना है ना। हाँ, तब? गैस के हिसाब से, समय के हिसाब से 150 रुपये कंडा। अरे हाँ भाई, एक बोरिया हमहू दे तो। बोरिया देब, गिन के देब हम। गिन के देबा, ला 500 के दे दे। हमें चूतिया बनावत हौ का तू? 400 रुपये के 500 बतावत है। हमरी ओर 500 रुपये बात बोल जात हो का? तोरी ओर के? और का? ए, पैसे पाड़। अरे नहीं भैया, दे, अच्छा, 400 दे दे, 400 दे दे। तू तो बहुत ठगोर है का? मोदिया गैस बंद कर दे, तू तो तुम्हारे लूट ले। ठगोर ना है। तीन डेढ़ 4.5, पकड़ा। तो ये लॉकडाउन जान ला तोहार एकदम। बड़ी मेहनत करी थे, सजवा के जब काट काट लाए चरियो ओरियो ना, गोबर काछी थे, बहाई थे, वैसे ना ना 18 भैंस रखे है। अच्छा बता तो, पसीना चुए लगा था। 400 रुपये ढेर, हम तू तो चार तीन कंडी दिए है। 150 बताए ना, तीन डेढ़ 4.5, अच्छा, तब वो 50 रुपये हमारा नुकसान होत बा। ठीक बा, जा। लेकिन हालत खराब हो जात है। आज हमार दिन आवे, बेच ले, बिहान को वैसे हम कौन पूछे, माछी मारा पीछे पुटुर पुटुर। अरे हम तो लूट के धाई लेगा, सबके घर भी लवाई देगा, अरे बेचे है, कोनो बात नहीं, ठीक बा? हाँ, ठीक बा। चल भाई, ए गोइठा कंडा ले ले। ई तो हइये धरा जान ले, मोदिया महंग कइ देब गैस, जान ले इतना इतना कमाई एकर होए, काउ बताई, जे घरे जाए, वो घरे चूतिया बनाए के लइ ले। 50 रुपये घाटा, ये गोइठा कंडी ले ले। गाँव में आपके मोहल्ले में आया भैया गोइठा कंडी वालो, ले ले दीदी बहनी आवा, ले ले जल्दी से। अरे गली मोहल्ला इतना पातर बा रे। अरे मेरी माई हो। अरे जावा जावा, रास्ता बन गयो, गली गली में का होता है? ए गोइठा कंडी ले ले। का गाँव मनई ना दिखात है, घरे घर मने, ए गोइठी कंडा ले ले। क्या है भैया? अरे गोइठी वाले आए हैं, हमें गोइठी दे, हमरे खाना ना बना भैया। वही बदे हम बटबई के। हाँ, ला दे, 600 रुपये बाद आए, ना तबे हमारे साझो खाना ना बने। लाओ, लाओ, लाओ। 600 रुपये वाला। ऐसे चाहत रहा, हे भगवान, मोदी दादा यह कह रहा और चाक कुल बड़ी बेच लिया अपना। कितना दे रहे हो? 600। अच्छा। ला, ला, पकड़ा। हाँ, धन्यवाद, मने खाना बन जाता भौजी, ना। सकरी पकड़ा तो कंटी तम निखारी। का को आप, मतलब, भौजी लागत है, तो तार भौजी लागत है, तार बहिन लागत है, दे हमें। अच्छा, बहिनी। हाँ। अरे बच्चा। आज हमरे खाना बने जाना। पाँच। छः। बस छः कंडी मिले? हाँ, हाँ, बहिनी, ले जा। जा लूटे। अपना ये समय आए बे। ए, परी कंडा ले लो, कंडा, कंडा वाले। ए, परी कंडा। पहले पैसे गिन ले, देख कितना पैसा। वाह। ये वाला ठीक है गड्डी। एक आध गिन धरे ठीक ख्याल बा। ये जवन दे थे। अरे, 600 रुपया में छह भरी बेचे, मजा आई। दो, दो, चार, फिर चल ली। दो, दो, चार, एक, पाँच। अरे माई हो, 100 रुपया घाटा हो। अरे तो मैं चूतिया बनाई दे। अगर जाई गाँव में तबो दिक्कत बा। अब गिन के लेब तो मुठिया खुशी के मारे धाई ले फंस गए। अरे मोरी राम का बताई। चल। अरे गाँव में बेच ले, लेकिन बेचे तो फायदा ले, नुकसान हो, एक मेहरारू में चूतिया बनाई दे। अरे राम, थक गए मोरी माई हो। का भैया? हाँ, हाँ। अरे राजू, सोताइल का राजू जी दे दी है अरे मोदी चार दिन लहर बहर बा। राजू भैया, अरे राजू, इतना तगड़ा घाम बा, का कम डरावा कर जो, काहे परेशान सरेशान हो गया, कहाँ दिक्कत होगी, बता। का बताई, ऑर्डर इतना हो गया ना कि परेशान हो गए मौके पे। 12-15 बोरा सेल कर दी, इतना बचा रहा है गाँव में से, निकला रहे भाई गाँव बा, फोन आए रहा, कहन भाई दो बोरा दे देता, 20 कंडी, बस वो 20 कंडी दे, घरे गए तो नहाए खाए, गोरू सानी पानी गए बस, ठीक बा। चला, थोड़ी ना बहला थोड़ी है यहाँ। अरे राजू, मान तो यार, तोहरे बात खूब बेचत है यार। बिहान को होई गया तो कहबा इतना है जौन है के। आज बड़का तीस मार खान बन गया है यार। मिल जात ना, तुम तोहर गायब कइ दी, तोरे समझ में आई गया। बहुत ज्यादा अंग्रेजी तू बोला। हिसाब लागल पहले। जौन दिन, अच्छा, मुता तू मुता आज। अब तोहर गायबो कइ दे। आहा, का बताई थे? मुता थे यार। खत्म है। कहले। अरे भाई रे। अरे सरवा कवान मार के हमार उपरिया लइ चला जा। कंधवा ए सारे। इहे सार रहा, ई सार धीरे रहा। हमें लागत लेकिन हमार कितना न, कम से कम बीसों हजार नुकसान हमार होई। अरे मोरी राम हो, मिल जाता सारे तो हम हाथ गोड़ तोड़ देइत हम। कौनो बात ना, चलत है अब। दूसरे गाँव पूर्ण होई ऑर्डर हमार लागत बा, का बताई।